संदीप भैया, हाँ हो? हाँ भैया, आओ। के बाबू, अंदरवा आओ। अरे कमलेश भैया, आओ। नमस्कार, जय राम जी। नमस्कार, नमस्कार, जय राम, जय श्री राम। और बताओ, का हाल चाल है? अरे ठीक है भैया, तू ससुराल गयो रहा, कहिया आए हो? ससुराल तो हम गबे किया ना भैया। हाँ, हाँ। हम ससुराल पर वहीं लौट गए, तब तो हम आज कहें कि चली भैया से नहीं मिल आई। अच्छा, बढ़िया कियो, बढ़िया। और बताओ, घर परिवार ठीक है? बस ये घर परिवार ठीक है। तो मने यही मेर ससुराल रहा जात है यार। का भा? महीना महीना बस ससुरालिया में टिका रहो। भैया का भा, महीना महीना टिका रहन तो का भा? हमार ससुराल हुए, हम ना टिका रहा तो कोई दूसर जाए टिका रहे। हमार कहने मतलब ही नाय है, ज्यादा दिन नाय रहा जात है, नहीं तो इज्जत उज्जत नाय होत है। अरे नाही, हमार ससुराल एमे नाई है। हमरे ससुराल में चाहे एक दिन रहो और चाहे एक महीना रहो, कौनो फर्क नाई है। हाँ भैया, इतने गते तो ठीक है, का जान लो संदीप बापू। सेवा हो तो खूब भा होई दोस्त। अरे सेवा कि तुमसे बताए थे संदीप भैया। हाँ। जैसे पहुँचे हम अपने ससुरारी, हाँ। पहुँचते ससुरारी में तो गांठी से गोड़ धोवा गवा सारी सार के। अच्छा। ये मीन मीन सार सार। हाँ। गांठी से गोड़ धोवा गा। हाँ। और ओकरे बाद भैया तुम्हें बताई थे। हाँ। हमार सारी और सरहार। हाँ। जैसे ही निकल के तनी भर हंसी हमसे मुस्कियानी। हाँ। अरे भैया तुम्हें बताई संदीप, हमार जियरा बिल्कुल हरियर होइगा। अरे तो राज है। राज नहीं भैया, सेवा तो अतना, सेवा तो अतना की हमरे ससुराल वाले, हाँ। कि बिल्कुल सेवा बर्दाश्त से बाहर होइगा हमरे। अच्छा। अतना सेवा कर दिन हमरे बर्दाश्त से बाहर होइगा भैया, रोजे। तो दोस्त, हम तो सुने नहीं कि ससुरारी में है, हाँ। खाना वाना खूब बढ़िया मिलत है। ये ससुरारी में खाना बढ़िया बताए थे। मियर मियर के सब्जी। 7-8 दिन। हाँ। हमार सास। हाँ। 7-8 दिन हमार सास ही लगातार हाँ। हमें पालक और बथुआ के साग खवाइन। हाँ। अब 8 दिन जानत हो का कहती हमार सास? हाँ। कहती, "भैया, हाँ। का बनाए ली?" हाँ। हम कहें, "का बनाए लेबो? बताए दो खेतवा, हम चली वहीं चर ले और का पशु घातन, जब सगवे खवावे थे मुझे, तब अब का पूछे थे कि का बनेबो?" तो यही सब गत रहत है भैया। गत नहीं। हाँ। अरे अब ससुराल में कैसे कहा जाए, हाँ। कब्बो देखो, कब्बो तई भर सुख, कब्बो तई भर दुख, अच्छा, लेकिन हुए आपन ससुराल तो कोई कहे को थोड़ी जा। अरे वो तो है ही है। अरे एक चीज और हम सुने ना। का? कि तहार ससुर मारे वाले दौरे रहा। क्या का? तो ही कहीं था। अरे वो तनिक तनिक भरे खातिर से हो ही जाते झगड़ा यार। यही तो कही थे भैया, एक महीना ना रहो, का होइगा रहा? अरे कुछ ना यार भवा, वो रहा वही में, हाँ। अरे अब हमसे तो बताई दो का होइगा रहा। कुछ नहीं भरा भैया, वो हमरे जो सरीवा नाई है, हाँ। वही का तो एक दिन हम कुछ कही दिहन। हाँ, हाँ। बस हमार ससुर कहेन कि तू छिनरई गुंडई करे आए हो, दमाद ना होते तो तुका गिराए गिराए मारी। हम कहेन चाहे ई जंघिया उघारो, चाहे ऊ जंघिया उघारो, अपने हुए या कुछ नहीं भा रहा। ये जानत सारी सरहा जो मजाक कइ दी थे भैया, लेकिन यकीन मानो हाँ। कि ससुरपुर निवासम हाँ। स्वर्ग तुल्यम नराणाम। वाह, यानी, वाह। यानी भैया का जान लियो कि ससुराल हाँ। बैकुंठ के द्वार होत है। अरे। तो हम ससुराल नहीं रहन, हाँ। हम जान लियो कि स्वर्ग मा रहन, स्वर्ग मा। ओहो। बड़ी मजा आवा भैया का जान लियो। अरे, वो तो बताई दे, कब महीना भर बीत गा, हाँ। और पता ही नहीं चला। और यकीन मानो जब हम आवे लागे ना, हाँ, हाँ। हमार आवे मने नहीं का यार। ससुरिया से हमें छोड़ के आवे, ऐसे हमार सरहजीवा हाँ। और हमार सरीवा हाँ, हाँ। छर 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 रोवे, हम नहीं खरती। रोवे। हाँ, कहें कि ना जाओ, ना जाओ, तो हम कहें का करी, गाँव गिराव है, हुआँ खेती पाती है, चली घूमे, तो फिर हम चलाए, तुमसे बताए थे, ससुराल स्वर्ग के द्वार होते भैया। तोहार शादी ब्याह हो जाए तब तू देखियो। हमार का देखबो, अभी शादी ब्याह भवे नहीं तीन तब। चलबो हरिया में, गोंडा कोरिया चलबो, लेकिन एका जान ले भैया, हाँ। कि तुमसे बताई थे। हाँ, हाँ। अरे, अरे, अतना मजा ससुरारी में, अतना मजा अरे, कि जे ससुरार नाई गा, हाँ। तो एका जान लियो कि कहूँ नाई गा। एका जान लियो, ससुरार स्वर्ग के द्वार होते, बस अतना जान लियो। तो चलो कहूँ घुमाए माई लावा उनका। कहाँ? गोंडा लाई चलो। हाँ, हाँ, चलो, चाय पानी काहे न पी लियो, और पैसा वैसा तो, हाँ, हाँ, ये बड़ा वही। पैसा, पैसा हाँ। तू कहा था? हाँ। पैसा कहते कम से कम एक महीना रहन हम अपने ससुराल। हाँ, हाँ। और एक महीना में 25 दिन या 26 दिन लगभग, 25-26 दिन हम हाँ, हाँ। अपने ससुररिये में मजूरी किहेन है भैया। मजूरी? मने ससुराल में तू मजूरी करे गयो रहा? ए यार, देखो, पूरी मने ई बताओ, 100 पूरी में पूरी, तब ससुररिये मजूरी? अरे यार, तो का अब हम कहते, देखो, जैसे घरा रह के काम करते, जैसे अपने ससुरिया काम कर रहे, वहाँ कौन दिक्कत है? तो जौन कमवा, बताई यार, कमलेश, सुनो, का? कमवा किहेन, तो पैसवा नहीं पाए, पैसवा कितना तब तो कमाई लो पैसा? हाँ? पैसवा तो कमाई लो, लेकिन जौन इज्जतिया गवा। बा, इज्जत कवन गवा? अपने ससुराल के देखै गवा? सारा ससुराल में तो सदा यहाँ, सारा ससुराल में देख लो, बहुत जने जाते हैं, नरदहा काछ डारते हैं, तो कमवा कहाँ गाय करते भैंस चरावे, तमाम जने ससुराल में मेहनत मजूरी करत हैं। बताओ, कमवा कहाँ करत रहे हो? कमवा? घरे में करत रहे हो का? नाही। तब्बे कोई नहीं देखत रहा। अरे नाही भैया। हाँ। खेते में। अरे। कोई गन्ना काटे, कोई गेहूं काटे, कोई दावे, कोई पीटे, जौन काम आइगा, तौन कई डारत रहेन। मतलब जौन काम मिल गा, तौन कई डारत रहेन। धन्य है प्रभु, यही सब करे गयो रहा ससुरार भैया अपने। अरे यार, तो हम मेहनत मजूरी किहन, हम कौन चोरी चकारी करे गए? बहुत जने जब लोग परदेसिया है ना जे, संदीप भैया, बहुत जने परदेसिया जे हैं, सोझे परदेस से अइहैं और ससुराल सीधा जाए के उतरिहैं लइके बिया। जितना परदेस में पैसा कमाए रहे, सब वही ससुराल में घुस। अरे तो परेशान ना हो, परेशान ना, 2 दिन बाद तुहूँ ये कर। अरे नहीं। जाए ससुरालिए उतरे। हम ना जा पाए। हम ना, जब हम मजूरी मेहनत करते हैं, हमें का, हम कौन जाए? तब तिवारी पुरवाना रह जाई, ससुरालिए जाबो। अरे नहीं, अपन गाँव, घर अपन गाँव सभी होते भैया। बहुत लाख होइ जाए तो आइबे काहे ना घर। अरे अब सिर्फ ई तो सही उपरेंग मनस कहा तो भैया, जानित है। जाइत है, अब तई चला, तो मैंने कहा तो चली गोंडा ले चली घुमा ले, फिर कहा तो अकेले तब जाए। चलबो कैसे बतवावे करबो? चलो, तो चलो, वो तनी, हाँ, चलो, चाय पानी चलो, तनी चाय पानी कर लो। अरे, अरे, चलो, दोपहरी में इतना गर्मी होते।